का बहिनी पड़ोसन चंपा, खूब केक काटत हऊ आजकल? हाँ बहिनी, जानत हऊ पोता के हमरे बर्थडे रहा है। हाँ, हाँ। जन्मदिन खुशी खुशी मनाई के बा। हाँ, चला, तोहार कुल पतोह आइ गइन, निके निके कुल बीततउ बाटे। हे छोटके लड़कवा के सदिये तनिके हमरे कहे से कइ लेतू। का बहिनी? अरे, करइ ले आए त भहन, अब कहिए करबू, कइ लेतू। अबे पढ़त लिखत हएन, सोचत है इहे, जब अपने लाइन पाइन होइ जाई त होए बियाह, कवन जल्दी बा? चंपा हो, ऐसे जिन सोचा, हम जब से आवत जात है तबे तोहार बेटवा हमरे निगाह में धसा बाटे। अब हमार छोट बहिन है, जैसे हम गऊ है वैसे हमार बहिनियो गऊ है। सही बहिनी? हाँ। हाँ बहिनी, जब से तू आए हो तोहार प्रशंसा बहुत होत है कि फलाने बहू कितनी नीक है, कितना सहूर करतब बा, बोलइ में डोलइ में सबसे प्यार करत हिन। जिंदगी में और काव बटबई की है प्यार क अलावा? देखा, ये लड़की है। लड़की तो बहुत सुंदर बहिनी, तोहूँ सुंदर बा। अरे, जवन सुंदर तो सुंदर बटबे की, रची बाबू के परिये बा। हाँ। हम तो रची करिया ही, गोर बा। अच्छा। और सीधी बहुत है। चला बहिनी, जवन तू कहत हउ, तोहार बतिया त हमें मना ही बियाह कइल कहत है। और दहेज ओहेज के तो नाव जिन ला। हाँ। चार चक्का, दुइ चक्का, हमार भाई कमाई ले आखिर खूब पैसा देइहैं। चला बहिनी, कौनो बात नाई बा, पैसे कुल नाई होते, मनई मनई बनाई कमात है। हाँ, तब जान फाइनल है, समझा। ठीक है, ठीक है। चली? चला, चला। चल, सही, हमार बूढ़ा चिल्लात होइहैं। चला, अपने लड़कियों से बात ओत कइ फोन करब। ठीक बा, बूढ़ा हमारे जनता ही हऊ, कतौ ना उठे बैठे देतिन। फाइनल है, समझू। जा बहिनी। चला हो, जब कहतइ हैं, इतना गुण सहूर इनके बाटइ है, इनके घरे भाई चली जाइत है, इनकर बूढ़ा इतना तारीफ करत हिन कि उनकर ओरात नाय। इनके करतब सहूर इतना बाटे, त ऐसे इनके बहिनियो खोए, इन्हीं कहे कइ ले एक ठे सदिया। अपने छोट बहिनी के बियाह चलत है, ही पड़ोसे कराए देबे, जैसे हमन बचपन में संगे खेलत खात कूदत रहे, पढ़त लिखत रहे, वैसे इहू होइ जाबे। एकदम बहिन बहिन के नाई मस्ती करब, अउ लगे लगे रहबे, का मजा रहे, बहुतइ अच्छा रहे। खाली कैसो चंपा न हमिया के अपन बियाहवा कइ लेतिन, बस मान जातिन। कौनो दुख सुख परे हमरे बहिनी के, तो ओकरे काम में हम आइ जाबे। हमरे कौनो दुख सुख परे, उ हमरे काम में आइ जाए। अजारे बजारे जाए के रहे, दुनू मिले संगहि चली जाबे। इतना ही नाय, घटे बढ़े, रुपया पैसा कौड़ी, साड़ी लुआ कपड़ा गहना गंठी, एक दूसरे के हमनन हमेशा काम आवत रहब। नजदीके बियाह होइ जाए, सही रहे। ए बहिनी। का दुलहिन? हम सुनत हई हमरे देवरे के लगे तू अपने बहिन के शादी करत हौ। हाँ बहिनी, तोहरे छोटके देवरवा के लगा ना अपने बहिनी के बियाहवा कराए दे। देखेत हऊ हमरे सौरिया माई रही। हाँ, देखेत हई, बड़ी निक के हई। हाँ, तब उहे करावत हई। हम तो कहत हई, ई शादी न करव तू, ठीक रहा। अरे बहिनी, काहे के, पागल हऊ का? तोहार देवरवा नीक बा त हमार बहिनियो नीक बाटे। हमरे हिसाब से हमें ना ठीक लागत बा, हम जौन कहत हई, जौन तोहर विचार तू बहिनी गजब हऊ, कहीं देवरवा के चक्कर ओक्कर में तो नाई हऊ का, रड़ुए रह जाए? नाही बहिनी, ऐसन काहे तू बोलत हो, ककरा तब काहे के चक्कर में रही? हिस्सा कूरा के लालच होए तोहरे, घर दुआर, हिस्सा कूरा जवन कुछ होए, हमही होए। केथा बिना नाई करे देत कूरा के चक्कर में ना है बहिनी। हैं? हम तो कहत है, एक हम लड़के बाटे, हम बताई तो अगर ठीक है त कइ ले। हम तो कहत है, एक हमार भाई बा, ओकरे संग कइ दे। अच्छा, आई हऊ जहर बोले। हमें तो लागत है, ये हिस्से कूरा के चक्कर में बाटू, कबो पता ना चले बूढ़ा तोहर सतावत ही। ए बहिनी, हिस्सा कूरा के चक्कर में ना है, हम कहे अगर कइ लेबू तो और अच्छी बात जा है। तू रानी, हम तो कहीं कौनो काम से आई हऊ, हम इहे बियाह करब, इहे बियाह करब। ए बहिनी, जब तू करे के कहत हऊ, कइ ले। हम तो कहत हई, यहीं बूढ़े मरिहैं, गरियइहैं, तो यूं रोवत की जइहैं तोहरे लगे, तब कहू जिन कुछ। हाँ, देखत है, नीचे से ऊपर लसी बाटू, बूढ़ा सतावत होतिन त ऐसे रहतू। चला आई हो, जा, मैं रहत पाठ पढ़ावे के। चला ठीक बा, हम तो जाते हैं। हमें तो लागत कौनो देवरे के चक्कर में बाटू तू जरूर। हमरे बहिन बहिन में केतना पटत है, हम सोचत है हमार बहिन केतना जल्दी यहीं आई जाए, हम दुनू बहिन एक लगे होइ जाए, चुंबक के नाई आकर्षित रही दुनू जनी। ए माई आए के ना कहत हइन बियाह जिन करा हमरे देवरे राय, हमार बुढ़िया नांगिन है। बतावा इनके इतना धन दौलत, रुपया पैसा कौड़ी कुल चीज बाटे, देवर फर्स्ट क्लास कमात बाटे, देखी झोलक झोला रोज साग सब्जी लादे आवत है। हमार बहिनिये साग सब्जी इतना पाए, थोर हमहू के टरकाई दे, हमहू ही बनाई खाई लेबै। कुल चीज आजाद रहबै। इनके खेते में देखी त ढेर के बोआ ओआ रहत है, तोड़ तोड़ दे, धीरे धीरे हम बनाई खाब। खाली ना चंपा बहिनी रेडी होइ जाए बस, ई बियाह ना हमें करावे से त केहू ना रोक सकत। धीरे से पाँव रखना, अरे दुलहिनिया, धीरे से पाँव रखना, अरे दुलहिनिया। छूट गए मम्मी पापा, छूट गए मयका, छूट गए मम्मी पापा, छूट गए मयका। आई गऊ ससुर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। हे दीदी, लियावा रंगना लगाई दे। ला बहिनी, लगाई दे, जब तोहर मन बाटे। ए बहिनी, जेतना तोहर बहिनी कहे रहिन है, काहे उनके बहुत गुण सहूर बा, ओसे दुगना तोहरे गुण सहूर बा। हाँ दीदी, बतिया सही कहत हो। हे, नहाए लू, लुगा छोड़ दू, हम धोए देब ना जानू। चला हे बहिनी, हम बुढ़न ना है, हम साड़ी ओड़ी रहे दू, तू धोए के जा, हम धोई लेबै। नहीं, तू धो जिन, हम धोई। जा, तू अपन काम कर। हे अम्मा, द रंग न लगाई दे। का दुलहिन, हमरे त रंगना लाग बा, बैठा। देखत नाई हऊ, सौकेर में रंगना हमरे लग गा। अच्छा, द तब बार झाड़ देता है। हाँ, हाँ, ई बात सही कहो, झाड़ दा। लेकिन दुलहिन, का? तोहार बहिन जितना तारीफ करत रहिन, हम तो कहे झूठ करत हई, लेकिन कुल हमरे सामने आवत बा। बहुत तारीफ पे तारीफ करत रहिन है, जितना करत रहिन, जान ल कमाई करत रहिन तारीफ। बहुत सहूरू और सुंदर भी बाटू। भगवान उनके कहे जना हम कइ लिहे, जान ल कि बहुत अच्छा होइगे। का बहिनी? ठीक बाटे। अच्छा, अच्छा। इहे मौरी दौरी छोड़ाई के, हाँ, तब जवन चले है। चला बहिनी, अच्छी बात बाटे, मौरी दौरी छोड़ाई के आई गऊ। अब एहर कार्यक्रम आपन देखा मिला जुला। हाँ, इहे तो सोचत है। हाँ। अच्छा, ई बतावा, हमरे बहनिया से खुश हऊ ना? खाना पानी, गुण सहूर, सोइब जागब, कैसे उठत बैठत हिन? अरे बहिनी, हम खूब खुश हई। तोहें जगावे के त नाई परत? नाही, हमें जगावे के नाई परत। भगवान ऐसे पतोह सबके दे बहिनी। तू जहाँ रहा खुश रहा, काहे से तू हमरे बेटवा से बियाह कराए दे हो, हमार नसीब जाग गए कि हम ऐसन पतोह पाए के धन्य होई। अरे गोड़वा ओड़वा मीजत है कि नाई? हाँ बहिनी, गोड़वा हमार दुनू बेला मीजत है, बहुत अच्छा खाना पानी करत है, यहाँ तक कि पार्लर भी करत है, सिलाई भी करत है। जान लो ना, बहुत करतबी पतोह पाई गए, ऐसन हम जिंदगी में ना सोचे रहे। हाँ, धन्य मनावा हमका। हाँ बहिनी, सही कहत हऊ। चला ठीक बाटे, कुछ अपने बहिनी से बतिवइया रहे। अच्छा बहिनी, अच्छा, तब बतिया ले ना, तनके हम जाई अपन गोरू चौका देख लेत हई। जैसे नैहर के भौजाई उजाई के बात है। हाँ, हाँ, तो हम चलत हई, तू सब बतिया ले दुनू जनी। चला ठीक। हाँ, बहिनी तू सब बतियावा ना। कहत रहे बहिनी ने, हाँ दीदी, बोला। बिना अपने सास के गोड़ मीजे सोऊ जिन, जब सब खाना खाए ले तब खाऊ, और बड़े छोटे का आदर सम्मान किहू। ठीक हो दीदी, जैसे तू कहत हो वैसे करब। रच के शिकायत जवन हव, सुने के न मिले कि तोहार बहिनिया ऐसन है, वैसन है। और समय मिले तो माई से फोन बतियाऊ, न समय मिले तो एक गोड़े किचने में खड़ी रहू। ठीक हो। हाँ, चलत हई, सहूर से रहू और तेज आवाज से बात जिन किहू। ठीक हो दीदी, जैसे कहबो वैसे करब। हाँ, हे रंगना उंगना अच्छे से रख दे, पक्का घर है, बहुत सफाई करे के होत है। हाँ। ए अम्मा। का दुलहिन? बैठी हऊ इहाँ तो हम कहत हई, साग सब्जी कुछ घरे में ना बा, जे मंगाई दे तनकी, नहीं जाए तू ही ले आवा। ठीक कहत हऊ दुलहिन, चलत हई हमहीं जाब लेके आइब। हाँ, जा लेके आवा। हाँ, ई बतावा, दुलहिनिया खाना पानी पूछू? हाँ, खाए होए बा दुलहिनिया। हाँ, त अच्छे से ओके नहाई के, धोवई के, टाइम टाइम से उठाई जगाई देवा करा, बताई देवा करा। बड़ी जेठान हऊ, तोहार का फर्ज बनत है? और अपने उठिया थिन, जगावे के परबई ना कर। ना जगावे के परत, भैया सहुरगर बा, करतबी बाटे, न तोहे कहे सुने के परे। हमहू देखत है, एको बेला ना पहुँचत है, लेकिन कुल काम धंधा कर लेत, खाना उना त अच्छे से बनवत है। हाँ, अच्छे से खाना वाना बनावत हिन और खाए वाए भाइन, नहाए वाए भाइन, कुल कए भाइन। हाँ, हाँ, इहे चाहबई करे। हाँ, अरे बहिनी, हम ना सोचत रहे तनी करतबे मिल जाए, नसीबिया में त अच्छी पतोह बैठाई रही, काहे ना मिलत। अच्छा, हम जात हई, सब्जी लेके आवत हई, तू जा, तनकी पानी ओनी पिए दे दू, पानी ओनी पी ले, तनकी देखा ताका करा, पूछा उछा करा। चला ठीक बा अम्मा, जा लेके आवा, हम देखब। और आने परोसे देखा करा, कौनो लगे ना बैठे उठे पावे। नाही, केहू ना आए हुए उनके लगे। दुलहिन। का अम्मा? देखा, घरे में बाटू, तोहार जेठान घरे में बाटिन। भूख पियास लागत, कुछ आपन कह सुन लेवा करा, पानी सानी मांग के पी लेवा करा। अइना बाटे ही घरे में पानी बिना तड़फड़ात रही, कही सुनी न। समझू? ठीक है अम्मा। हाँ, हम जात हई बजारे, साग सब्जी नाई बाटे, लेके आवत हई, और घरे केहू न रहे, तोहार जेठान जइहीं कोयर सोयर काटे, घरे केहू न रहत, केहू आरी बगले से अगर आवे ओवे, बोलू बतियाऊ जिन, कह दू हमार अम्मा नाई हैं। ठीक हो अम्मा। हाँ, सवाचत हई है, अब हम जात हई, समझू? हाँ, जा। आज हमरे शादी बियाह है, सब चला ग बाटे, केहू बा नाय। चलत हई आज अपने बहिनी से बतियइबे, टाइम पास होइ जाए, तब जाबे घरे। ए रेशमी! का? हमरे घरा ना कुल बूढ़ा सूढ़ा चली गए रिश्तेदारी, चल कतौ एकलाई रची हवा में बैठ जाए, बोल बतिया जाए। हे दीदी, हम ना बतियाइब, हमार अम्मा गहिन बाजारे, केहू ना हउए, हम ना बतियाइब तोसे। का कहे? हम तोसे ना बतियाइब। अरे कौनो तोरे साथे गलती किहे का? कैसन हमसे त रिसियात है, कहत है ना बतियाइब। हम रिसियान ना है, हमार अम्मा मने कइ गहिन के बाहर जिन निकलू, केहू से बतियाऊ जिन आरी बगल से। हम जात है सब्जी आने, आइ लौट आइब तब जाइब। अच्छा, अच्छा, अम्मा वाली होइ गया, हम तोहार दुश्मन है क्या? जैसे लागत बाटे पट्टीदार और आन तान मनई रहे, सिखा उखाई दे। करे हम तोर बहिन है ने? तो बहिन हो, पाँव से हो। ऐसे जिन कहा, मारब ना झटो उखाड़ सही होइ जाबू। बियवाए दे, गवनाए दे, अहिन अंग्रेजी बोले, अम्मा अइहीं तब हमसे बात करिहैं। करे तोर तो बियाह ही एक मारी कराए है, हमरे लगे उठबी, बैठबी, डोलबी, बोलबी, हारे गाड़े, हाईबी देबी, काम देबी, तो बड़की अम्मा वाली भई है। हमार अम्मा जौन कहे हम उहे करब, तोहार कहा ना अरे, हमार कहा ना करबी? नहीं ना कहा। हमार बिना ना मना के होइहैं, और गाँव देश के केहू आवे तो ओसे जिन बोले। ओ सबके भी दुख मने करे हैं इहाँ। कहत रहिन का? हाँ। का कहा? कहा कि ओस बोलू बतियाऊ जिन, तो बियाह कराओ, एकर का मतलब चला बाटे? अम्मा वाली जिन लेके चला, हम तू एक महतारी खई, एक कोखी जन्मी बौरी है, ऐसन सोच रखत हऊ। अब तू हमार पटीदार होइ गयो, एक कोखी भले हो। दीदी देखा, हमार जौन नियम है उहे अपनाइब हम, हमार अम्मा जौन समझाए हैं उहे हम मानब, तोहार वाली ना करब हम। हम वह नाश्ता बनवत है, हमार लेट होए, जानू? अच्छा, एक प्लेट हमें दे, खाई ले, तोर जीजू के लेते जाई। अबे ना भावे। बाहर जर जाए, जा बहुत जल्दी, हम ना बतियाब तोसे। चल, हमहू चलत हई। नहीं, नहीं, जा। खोल रे। अरे, हमारी बहिनी री, हमार बहिन है। ई तो हमें एकदम जटिल पट्टीदार समझता। चला, अपने बूढ़ा के बात मानत बस सही बात हौ। जब एकर बूढ़ा रही तब आए बोलब बतियाब। दुलहिन, दुलहिन। का अम्मा, आई गयो? हाँ बहिनी, आई गए। सब्जी उब्जी लेके। केहू आई हो इतना आए रहा? आए रहेन, जौन बियाह कराए रहेन, पड़ोसन आए रहेन। पड़ोसन आए रहेन? हाँ। अच्छा, अच्छा। तो बोलू बतियाऊ कुछ कहिन है? बहुत जबरदस्ती हमसे करत रहेन, कहा तोहार बियाह कराए दे, आवा चला बोला बतियावा। हे अम्मा, हम उनसे कहे हमार अम्मा आई तबे हम तोसे बोला बतियाई। कहा हम तोहार तो सगी बहिन है ना? हाँ। तब हमके सगी बहिन इसका होत है जे। ठीक है, क्या हू? सगी हऊ, जहाँ खाऊ तहाँ खाइए के पटीदार हऊ ना, तब ना बोलू बतियाऊ। नहीं अम्मा, हम ना बतियाए, हमसे बहुत जबरी करत रहे ना, हम पठाई दिया, हम क्या यहीं तबे बतियाई हम। भले पठाई दू रनिया, आज हम मान लेहे कि तू हमार बात सुनबू और हमें समझू है, अपन बहिनी के ना बतियाऊ बोलू, जैसे हम कहत है वैसे ही करबू। हम जान गए तू सच्चे दिल का हऊ है, हमरे कहे में रहबू। हाँ ठीक हो अम्मा, जैसे कहबू वैसे हम चलब। बस बस रनिया, हम इहे चाहता रहे हैं कि बहिन भले हैं लेकिन हम जैसे कही वैसे करा। ठीक हो। हे अम्मा, इहे ना उन्हें ढकेल के हम दरवाजा बंद कर लिहा। सही में दुलहिन? हाँ, वो जाते ही ना रही, हम जबरी ठेले उन्हें। अच्छा, अच्छा, चला बहिनी, कौनो बात ना बे, बहिन भले हैं इन्हें, लेकिन बिना हमरे परमिशन के तू कुछ करबू ना उन्हें। चला बहिनी, तू बहुत अच्छी है वो है। हे भगवान, बरसा था तो कस के बरसा, नाहीं त कम से कम कपड़ा तो सुखाई देता। मारे है एकदम जिंदगी नरक कइ दिहे है। हे मलकिन। का मालिक? मुंबई बिना गए रहे टिकट निकाले। तो का भा, निकला? ना निकला। का भा, का कहत है? सीट ना खाली बे? सीट ना खाली, 3 महीने तक एकदम बुकिंग चलत बा। कहाँ ट्रक उरक पकड़ चला जाता? ट्रक उरक पकड़ के न जाब। हाँ। सेठ हुआँ हमें फोन करत बा, कहत कल तक चला आवा, नहीं तो फिर यहाँ से तोहरो तन कटिए पत्ता। कल जाबा? हाँ, चालू टिकट निकालब। तब कैसे, का करी? तो का करबू, फटाफट हमार बैग पैक कइ दे और कुछ खाए के बनाई दे। का खाए के बनाई राजू? कहिए साए घरे बैठे हा, कुछ सब्जी फब्जी हो बटबन की। अरे कुछ पड़ोस अड़ोसन से देखत हऊ, कुल परोरा रोरा फरा बा। तार बहिनिया जौन नइकी सदिया कराई हऊ। अच्छा, अच्छा, चला ठीक बाटे। हाँ, घरे उनके ओकरे साग सब्जी मारे के बोआत है, जात है 1 किलो परोरा मांगब और तोहे भुजिए परेठा बनाई। हाँ, जा, जा, फट से मांग के लेके आओ, हमें बनाए दे। चार धाई देबो। ठीक, ठीक। हे बिट्टी। का? तोरे खेतवा मारे परोरा फरा हो, तोर बूढ़ा तोर के लियाए हो घरा। दे रची, तोर जीजे जात हन बम्बई, भुजिया कलौजी बनाई दे देई, चट चला जाए। ठीक है, हम जाते अम्मा से पूछ के बतावत है। अरे रानी, कुल अम्मा, कुल अम्मा, तोहार बहिन है, दुश्मन है क्या? तब अम्मा से बिना पूछे ना देबू। हमें बनावे देर होत बाटे, अम्मा जात हो पूछे। तबे तो कहते जाते पूछ के आवत है तब देब, ओइसे हम अरे हम तोर बहिन है ने, अम्मा के दूसरे बिना पूछा कर, हमका तो अपन करेजा तोका फाड़ के दे दे के चाहे। बहिन हो, ऐसे का होत हो? अरे बहिन, तू नागिन होइ गया हो का एकदम से? ऐसन कैसे बोलत हऊ? अच्छा, ई बताओ, हमरे नंदी के बेटउआ के बियाह परा बाटे, हम जाब नैहरे, अपन झुमको देबी कि नाहीं? नाहीं ना। ई तो देबै। बूढ़ा के नाई है ना। वो पूछ लेब अम्मा से तब देबै। अरे हमारी माई, करे अपन गहनवा पूछ के अम्मा से? हाँ। अरे जा बहिनी, कैसन तू बाटू? हम तो सोचत रहे राने परोसे रहबू, घटे बढ़े हर एक चीज में हम तोहार साथ देब, तू हमार साथ देबू। अम्मा हऊ नागिन हऊ, अम्मा तो ना इतना पट्टीदारी के कड़क देखावतिन, लेकिन तू तो लागत असिल पट्टीदार हऊ। उनसे पूछ ले तबे हम कौनो सामान देब, नहीं तो अब ना पूछी वैसे दे देत, हमें बिगड़ही कि ना बिगड़ही? बिगड़ही हम है। जाके पूछ अरे तोहरे झुमको भी ने बिगड़ही, बिगड़ही तो तोहरे मुँह ना निपट ना लेबू हमें भी ने। ओ देख, हमार लगाई से छोड़ के भाग गए। ई बहिन है कंटाइन, एकर बियाह कराए के हम फंस गए। हे अम्मा, पड़ोसन आए रहेन भिंडी परोरा मांगे। भिंडी परोरा मांगत रही? हाँ, वही दीदी जौन आए रहेन, बोले बतियावे हमसे एकदम। ओ आवत हिन, कैसन तोहसे मांगत हिन? बड़ी टेंशन के बात हौ, हमसे मांग लेवा करें, हमरे लगे आवा करें। कहत हन तो चला, जब तोहसे मंगता ही हैं तो जा दे थोर का। कहत हन तोहार जीजा जात हन परदेस, तनी सब्जी उब्जी बनाई। हाँ। हमके जात है अम्मा से पूछ के बतियाई। जा, अच्छा, जा, जा, थोर के तनक दे दू। हाँ। और अब मांगे, तब उनसे हम बतियाई कि दौड़ दौड़ आवत हो तो का हमरे दुल्हनिया के लगा जात हो? हमसे ना कह पाउतू, हमसे ना मांग पाउतू। ठीक है अम्मा, हम जाते तब दे देब। हाँ, जा। गई हैं, निकरा ही न चाहत है, लागत मोहरवे भुलाई गई। हला। मोहरवा भुलाई गई रहू का बहिनी? नाई, भुलान ना रहे। नैहरे में हो तू बचवा ना, झोटा उखाड़ के पहले मार करी, तो ओकरे बाद भिंडी जा तेल ले। लेबू कियो ना लेवासी हो। अच्छा, ई बताओ, तोहे कहे रहे हम, अरे हमारी माई, करे त हमें भिंडी लिया के देत है, मांगे रे परोरा, और ई कवन भिंडी तोरे टूटत ना बे? हमार अम्मा मनई खाइए राक्षस। अम्मा हमार कहा है, बड़की बड़की छाट के दे दू, छोटवारी रख दू, तो वही लिया है दे। अच्छा, अपने अम्मा से पूछ के लेके आवत हऊ। और का ना? तोहार दुश्मन है क्या रानी? तोहार बियाह कराए के हम पछतात है। तू अब्बे मर जा, तू ना पड़ोसी में राण रहा, सही रहा। नैहरे में जितना कहबू उतना सुनब और ससुरे में उनके हिसाब से चलब, जानू। अच्छा। हाँ। अरे तोर बहिन है रे? हाँ, तोहार बहिन हमार है, उ तो ओसे का? अरे हमरी बहिनी रे, भिंडी देत बई, भिंडी देत करे तोर जीजा खइहैं, तोका 100-50 हरदम तोरे हाथे धरत रहन, ऐसे तोका करे के चाहे? हमार जीजा हन त दांत उनके टूटत थोड़ी है, चबाए ले जाई कुल। अच्छा, ये दांत जेकर ना टूटा रहा, ईटा पाथर खाई ले। और का ना? अच्छा, तो खा देखी, खाई ले थी। हम तो खाई लेबे। बड़की अम्मा वाली भई हैं, हमहू अपने अम्मा के जाने होइत न, पूछे होइत कहतिन बियहवे जिन कराओ, वो तो बिना पूछे हम कराए दिए। लेबू बकवास करबो, नहीं तो यह उठाई ले जाब, धई देब। तोर बचवा जैसे बियाह कराए नहीं, इमन का तो ऐसे छोड़ छोड़ौती कराए दे अब। अब ना कह पाइबू तू छोड़ छोड़ाऊ तू। तोरे भिंडी डाढ़ा लागे, इतनी मोट मोट टेढ़ टेढ़ भिंडी लेके आई हो, किरौना पर हंजा लेके अपन भिंडी। तब कर चली आओ, मुँह उठाए के ले दई दे भिंडी दुल्हन। नकलो, पकड़े मन का खून ही आई, बताए देत है। बर्दाश्त करत है, जिन उठा कर, हमसे गुस्सा जिन लगवाऊ जानू। अब तोहे दे देइत है भिंडी भिंडा। माई, तू हमार बहिन है, तू भिंडी नाय दुहू ना, चला कौनो बात नाय बे। चलत है तोहरे जेठानी से मांग के ले जाब, तोहसे ज्यादा हम सीओ से बैठत है। हे बहिनी, बड़े बड़े सबेरे झाड़ू मारत है दोपहर में। हाँ, झाड़ू तो मारत है। कहत है ने, रची तोहरे घर में कौनो हरियर सब्जी होई दे तो, हमरे मालिक जात हन परदेस, साग सब्जी बा नाई, कहे बने दे देतू तो। चला ठीक हो बहिनी, कहन तोहन ना दे, तोहन ले देइत है, कहन ना देबे। जात लेके आई। हाँ, जा लेके आवत। एक हमार सगी बहिन होई कुकुर यस नाय सुनिन। बतावा, एक पड़ोसी होई के सुन लिहिन। अउ कौनो जवन के से हमसे खास मतलब नाय रहत है, लेकिन तब वो बेचारो आपन समझत है। चला भगवान तू देखा। ओ ए दीदी। का छोटका? किचनवा त अंदर हो, बहरवा कहाँ भिंडिया ले जात हो? ले जात है या पड़ोसन के देवे। पड़ोसन के? कौने पड़ोसन के देवे जात अरे हो? जौन तोहर बहिनी है। ओने त हम भिंडिया देत रहे, अड़चत रहे, लेबे ना किन, तू कैसन जात हो लेवे? ना लिहिन, हमसे मांगिन, हम ले जात है उन्हें देब। नाई, जिन ले जो उन्हें देवे। खुद निपोर हमार, तू का लेवे वाली के हऊ तू? त नाई मानत हो, जात है, ठीक हो, हाँ, जात है, हम अम्मा ले जात है, बताई। ले जात है। हे अम्मा। का दुलहिन? हम भिंडी देत रहे, ना लिहिन है पड़ोसन। हाँ? जौन हमार शादी कराए हैं। हाँ। वो बड़की दीदी जात हैं मिल के, वो मजे के भिंडी देत हैं उन्हें। अच्छा, ये माई मालकिन भई हैं, इन्हें दोस्ताना चलाए हैं इन्हें। हम मने करे लागे, हमें डांट दीन, कहे ना तू हमार मालकिन जिन बना, तब हमें डांट दीन, हम चली आए हैं। अच्छा, ओ बड़ी हैं इन्हें, त 4 साल पहिले का आई हैं, त आज हमार माई बन गई हैं। हमसे बिना परमिशन को भिंडी देत हैं, बहुत दोस्ताना जोगाए हैं। अब्बे हम उनसे मिलित है ना, उनका नेहचू नहावन कई तब छोड़ब हम। बहुत जौन मलकियाना करत हैं। एक आखर हमसे नाय पूछिन, तोहसे मांगेस त तू नाय दिहू है, तू आई के ओकर सगी बहिन हऊ, इतना जोगवत हऊ, ओ काली के आई है निये, रान परोसी जोगवत हैं, इतना इनकर मन बढ़ा बाटे है। बहिन तू उनकर हऊ, जोगवल तोहई चाहे तवन, हम जितना कहत हई उतना ही करत हऊ। इतनी मन बढ़ बाटे बड़की, चलत हई पूछित है। का बहिनी लेके आई ला हो? बहिनी। हे बहिनी, हिम दे तू लिहे जाए। अरे हो देखा। अरे का भा पड़ोसी चंपा? चुप रहा। अरे कैसन छछीने था? एक बात बा, जितना तू ना कही रही है वो पटीदार हो, पटीदारे के न्याय रहा ए करा। देखा तोरे बेटवा के बियाह कराए दे है, दूसर अगुआ कराए होत ना 1000 रुपये लेहे होत है। अब हम एक भिंडी लेत है का चबुआ था? अगुवाई के मतलब का हौ? तोहरे बहिनी के गुजारा होई हमरे घरे, बियाह कई दू मंगने में नाचे गाए में का? अरे पड़ोसी हो तू, हमरे की ना ले तू दे तू, हम लेके जाबे जानू। हैं, कतौ वही पतोही बहकाए हो, कतौ वही पतोही बहकाए हो। आई हो तू बहुत चाल चलत हौ हमरे घरे में आई के। अच्छा, हमार कोहड़ा फरा रहा, कुल उठाए लिया, वो बोलत हौ अंग्रेजी। इतना तो कोहड़ा वाली हो तू ना, हमरे घरे नहीं आऊ, तू कतौ भिंडी मांग, तू कतौ कोहड़ा मांग, तू कतौ अरे, हमरे मालिक जात हैं परदेस, तब हम आए हैं जानू। तोहार मालिक जात रहे, इतने तोहार मालिक जाए वाला होते ना, खरीद ले तू। करे तोर बूढ़ा मैं झिटकत है, ते खड़ी होके देखत है, कान ठोक देती है नहीं। अच्छा, बूढ़ा झिटकत है, तो है कि तैबू का उनकर? ठोक देही। दा छम्मा गुस्सा जिन द ले जाई बनाई हमें। जितना खोवा कूट रही है उ ना, बहिनी के बियाह काव कराए दू। हमरे पतोहिन के बिगाड़े के चक्कर में हरदम परी, उ तो बहिन है, वो सगी नाय बिगड़त बा। जितना हम कहत है उतना ही करत है, लेकिन तू हमरे बड़की पतोही के भर के एकदम पास कर दे। अच्छा, तू लेके जाबू का ऊपर? धुआं ना फूट जाती तोहरे भिंडी में। अरे बाप रे बाप, हम लेके ना जाबे त का करे तू आवत हऊ, लेके जाबू का? कहो है? का है अम्मा? बहुत दोस्ताना जोड़ाए हऊ है। लेके आऊ उतना भिंडी, पैसा लागब, मेहनत लागब, तब भिंडी के पैसा अम्मा, पाइबे। आज के अपने बा देत है, बिहान कौन के रहे खुदे देही है। नाही, नाही, तू रहा सखिया ना जोगवई के। जवन ना रहे हम ले आइब ना, तू मालकिन नाई है हुआ। तू कतौ लेके आइबू, कतौ दाल, कतौ नून, कतौ कुछ, कतौ तेल, कतौ मसाला, जौने हो तौने हमरे चोरी थमाए अरे देबू। खाए पिए वाला चीज है, सड़ जाए, दे दे तू बनाए खाए लेती। काहे, काहे सड़ जाए? काहे ना सड़ जाए? धरे धरे सड़ जाए, कितना सड़ के, सड़ गिरा फेंक दिखी है। हाँ, हम सड़वई भी ना धरे, बनवई खाए भी ना धरे, सड़वई भी ना धरे है। जितना तू कह रही हऊ ना, भगवान के पीरा पहुँचत बा। बड़ी हऊ, एकर का मतलब हउवे? बहिन ओकर रही है, उ कभू ऐसन करबे नहीं के ऐसा। तू सीधे आई हऊ घरे में, इतना चाल चलत हऊ, कतो कुछ कुछ उठाई दे देत हऊ। चला बहिनी, तू सोने खाऊ, जितना हम कही उतना ही करत हू, बड़ी नालायक पतोही हऊ। बहिन आइन, बहिन के नाम पे कलंक आइन होन। अच्छा। जाके आग लगा दिन दन्ना से। अच्छा। दुआरे मुहारे चंपक घास गजब शौकीन बाटे। लेके चलत हई, भैंस लगियन बाटे। कहो हे बहिनी हे, चंपा के आई हऊ, देखे हऊ दुआर मोहर, हमरे गोरू नाई हन का? तू आई हऊ घास करत हऊ, एक काम करा, हमें खुरपिया, आई हऊ तू हमें निहाल करे। तोहार बुढ़ाई जर जाए, आग फूट जाए, अबे तक पीछे नहीं आए छोड़त बाटू। अरे करे तोरे शरम ना लागत, हमार दुआर मोहर तई घास कइ लेत हई, हमार हाँका फोरत हई। हाँ। केतना तोर मन बढ़ा बा रे, केतना तोर मन बढ़ा बा? तई बजिंदा भई है, हमारा नुकसान करत है, हमारी तई आँख फोरत है, हाँ? अच्छा, ई बतावा, घसिया लेके जरबू, जाबू, पचहड़े तोहरे धई जाए का? हमरे गोरू नाई हन का? हाँ, अरे बड़ा तोहरे गोरू हन कि दिन रात देखित बनहुए त खात हन। बनहुए खात हन, तोहसे का मतलब? अब तो, मोटका हाँ, तो है हाँ, हाँ। अरे हे दुल्हनिया रे, दुल्हनिया रे, अरे बाप रे बाप। अरे हे। ए, हमरा ही नुकसान करत है, मार, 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 मार। अरे, आ गया रे। अरे मार। मार, मार, अरे मार। मार। अरे मार। मार। बहिन है, बहिन के नाम कलंक है। अरे। मार, मार। अरे मार। मार, मार, मार। अम्मा, बहिन है, झउआ पलट। अरे, मार, मार। झउआ पलट रे। मार, झउआ पलट लेके आई है। लग पीछे झनझनाता। मार। मार इनके, मना करब। अरे माई रे। भले। छोड़ा। मार, मार। अरे माई रे। झट, ऊपर, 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 ऊपर। आए हैं हमारे नुकसान करत हैं। छोड़, छोड़, छोड़। अरे माई रे। छोड़। बजिंदा के झौली खुरपी उठा ले चल। झौली खुरपी उठा लिया। हे भगवान, ओकर जेठान हमें मना करत रही, हमरे घरे में अपने बहिन के शादी जिन करावा, लेकिन हमरे बुद्धि में गोबर घोरा रहा। हम नाई जानत रहे हमार बहिनियो हमें बिना काल हो जाए। बतावा, बूढ़ पुरनिया रहिन, हमें मारत रहिन बर्दाश्त के, दुई थोपी हम मारे, हमार बहिन रहिन, चढ़ के हमारी ओर से बुढ़िया के मार निपटाए देक चाहत रहा। आय मारे से बुढ़वा झन्न होई के। बहुत बड़ी गलती किहे, सगा में बियाह न करावे के चाहे, वो अपने खास के ते एकदम पट्टीदार में बियाह न करावे के चाहे। बहिनियो साथ धोई के पट्टीदार से तो मान ल पट्टीदार ही हैं।